सोनू दादा की जय। सोनू दादा की जय। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। मुर्दाबाद, मुर्दाबाद। उनके चस्का लगा है, वो बैठे वाला नाहीं है। ठीक है, तू अपन रैली निकाल, हम अपन का दुलाई। चला देख लेबे। हाँ, तो एकदम लगवा दे, चारों तरफ एकदम हरियाली न हरियाली है। हाँ, तो अबकी जे भी हमसे सामना अगर पड़ गया है, तो जान ले जैसे आंधी जाब, हम ऐसे मारा एकदम ऐसे गिरावत गिरावत चला जाब। हम जान ले अबकी एक नंबर काम करब, जौन होए तौन देखा जाए। और प्रधान? और बेटवा, का हाल है? खुशखबरी की बात यह है। का बा? जौनी में देखा, आपे के माहौल है, एकदम आपे के चर्चा जान ल्या। ई जान ल्या बेटवा, एकदम जान ल्या कि ई जान ल्या अबकी कितना होई कि वही मान के चौथी बार हम जीतब, ये जान ल्या। हाँ प्रधान, जान ल्या, तोहार हम ये देखा, जौने गाँव देखा, मतलब ये गाँव देखा, जहाँ वही तोहार चर्चा है। कहा था अबकी बार केकर सरकार, अबकी दादा की सरकार। ये जान ल्या, अबकी यो बता देते ही बेटवा, अबकी तो जैसे सब कुछ करे आई ना, सब का अबकी एकदम ढंग से, अबकी दूसरे माहौल से हम आउब। हाँ, एकदम अबकी जमाए दे। हम तो जान ला खुल्ला खुल्ला तोरे साथ ही एकदम बस, बस बेटवा, तू हमरे साथे रह, जौन खर्चा पानी लगे सब देब हम। अरे, वो कहे, आपसे खर्चा पानी का कहा जाए, मतलब समझते हैं आप। हाँ, अब सुना, एक काम करा, अब जाओ नटे, अब आई जाओ नटे, तुरंत प्रचार करब चालू कर दे का है। चला, चला, तुरंत। हाँ, आवा, चला, आवा। आवा, बवाल मचाए देई थी। जान ला दादा, अबकी बार तोहार 100% सरकार यह जान ये ला। जान ले बेटवा, तोका बता देता ही। पहला तोका जौन चीज चाही, तोका जान ले सब प्रधानी हमार नहीं जाला, तोहार चले या और कुछ ना करे। अरे दादा, जान ला एकदम उ सुबसवा ना। हाँ। ओका सारे जान ला इतना गरियावत है, इतना उल्टा सीधा मनई बोलत है गाँव में, कुछ कहे का ना देखाएंगे, कल के पिलवा आए कि हुआँ आए हैं, चुनाव लड़त हैं। का तई बेटवो हमरे सामने खड़ा ना होइए, ये मजाक नहीं कि जैसे पाती ना उड़ गए तो का यार। बस काका, बस जान ला एकदम तू जमाए है एकदम। अबकी बार तोहरे सरकार या और तो और ओकरे सारे जान ला ढंग से खाए के ठेकान ना, अपने भौजी से पैसा ले ले लगावत है जान ला। तू ना वो कर्जा ना भरेन तो कया बेटवा, यो बताओ दी कर्जा भरिए अबकी। हम तो प्रधान सोचत ही। हाँ। पता लाग हार ये सार, पता लाग चला न गवा, टपक न जाए। देखा, बेटवा बताइ दी, अगली बार देखा हमरे सामने खड़ा बा रहे ना, जे जे हमरे विरोधी जे खड़ा होइहैं, सबका मारा वैसे तहस नहस हो जाइहैं। अरे हवा की तरह, ऐसे गर्दा की तरह उड़ी जइहैं, आपके आगे बिल्कुल टिकबे न करिहैं। ये जान ले बेटवा, अबकी हमार गर्मी आए, अबकी प्रधानी दिखा देब कि हम का चीज आई। का दुलहिन, ए दुलहिन, जान ल्या बेटवा, एकदम जान ल्या माहौल अबकी एकदम चारों बारी गर्दा मचा देगा, केहू प्रधान खड़ा है। बिल्कुल एकदम। हाँ बाबू, का? का ती दुलहिन हो? सुना, या अशोक भैया आया, ये कहा था कि तोरे यारी काका, हाँ? आकाश नाम है, अशोक ना आया हम। हाँ, हाँ, उहै। कहा था चारों तरफ तोरे माहौल आए, दुलहिन जान ल्या अबकी जीत के दिखावे का है। हाँ बाबू, आहे थइये। हाँ। बाबू कहा थे प्रचार जौन है कराए लगा अब। हाँ, नहीं, नहीं दुलहिन, तुरंत भैया, अब एकदम चालू कर दिया। चला, बिल्कुल एकदम शुरुआत, एकदम सारे गर्दा मचाए दे पूरा। और एको चीज जान लिया, केहू भी जे भी खिलाफ खड़ा होइहैं, तुरंते हमका बताया, दुलहिन के ऊपर विश्वास हो। बिल्कुल। हाँ बाबू, ओन जौन खड़ी है ना, ओन ना जीती होती है। अरे वो सब हवा आई हमरे सामने, वो का जीतिए? ये जान लिया, दुलहिन हमार नाम सुनते मान में ना भाग गई तो कहूँ। वो तो है ये है बाबू। हाँ, दुलहिन हो, अब चल बेटे जानती है, कुछ बनवा, बेटवा, आवा चली तई तो। एक जने के लगे चला, उनका देख ली, बताई। चला, बिल्कुल चला। हाँ, उनका कह दी कि अब चालू करे चलता ही। दो तीन जने इकट्ठा हो जाए, चालू करे जाए। अब चला, आवा, चला। हाँ। जो सोनू दादा है ना, हाँ। वो तीन पंचवर्षी जीत चुका है। अच्छा। और अबकी फिर लड़वैया है। और उनके कहूँ माहौल वहोल है ना है। उनका कहे कुछ पैसा वैसा ले ले, झूठने परेशान है, बैठ जा। वो मानत ना है। अच्छा। और अबकी हम प्रधानी लड़त है खुदे। चला लड़ा, अच्छी बात है। बुढ़वा जिद्दी है बहुत, उ माने थोड़ो। बहुत कई, कई बार से जीता था, उनके चस्का लगा है, उ बैठे वाला ना है। अरे भौजी, पूरे गौना में हम टहर के पूछे, एक एक मनई से, सब गरियावत है। जौन बुढ़वा है, उ इतना बेकार है कि 5 साल में हमका सब ना आवास दे, ना लैट्रिन दे, कुछ ना दे। और अबकी थोड़ा भौजी ध्यान दे रहू, लड़त तो वही प्रधानी है, थोड़ा पैसा वैसा के अरे देवर जी, आप पैसा के परेशान जिन हुआ, पैसा कितना चाही, बस इतना ध्यान रख्या कि अगर पैसा खर्चा होता है तो जीते के चाही पक्का। अरे इज्जत के सवाल है हमरे। और पैसा के तू जितना पैसा चाही, पानी इस बहावा, पर प्रधानी अपने हाथे में आवे चाही, बस इतना जाने रहे। तो इतना कह दू भौजी, हम प्रधान बन गए। हाँ, तो फिर लगाए दे आप गाँव में पूरा एकदम देखा घूम घूम के कि का माहौल है, और समझ ले एकदम प्रधानी हाथे में आवे चाही, पैसा के टेंशन जिन ले, पैसा जितना चाहे उतना मिले, बस अपने हाथे में प्रधानी आवे चाहे, बस हमारी इज्जत पे जान ला बहुत बड़ा होए। बस भौजी, एका बोल दो, जान ला हम प्रधान बन गए। जान लिया बेटवा, जौन कुछ भी होए, एकदम जान लिया गर्दा मचा दे का है। कहत है प्रधान दादा। हाँ। एक काम करा, ये यहीं बगलिए से चला चलता, हम बनाए ही हमहूँ कुछ, इतना दिन से आपके साथे रहत ही तो। अरे बेटवा, हमका विश्वास है पूरा, जब बनाए न होते तो कैसे हम तोरे साथे रही? हाँ। चला तई भौजी से बता दी कि प्रधान को वोट देइहैं, आप बता दी ना। हाँ, हाँ, चला बेटवा तो, सब कर। हाँ। काका कहत ही अब कुछ जनते हैं, कुछ तो लगबे करे, 1000-500 उनका दे परे, बाकी तो आप समझते हैं। नहीं, नहीं, सब कौनो दिक्कत नहीं, सब चीज तोका देब। आवा, चला बात कर ली पहले। हाँ। आए, आवा। बस आप ही वोट है जान ले। ये रुका, रुका, रुका दादा, एक मिनट रुका। हम भौजी के बुलावत है, हाँ, ठीक? बुलाओ, बुलाओ, बुलाओ बेटवा। भौजी, अरे सुनत या भौजी? का हो भैया? अरे तई बहरवा आवा। अरे प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का थी दुल्हन हो? अबकी जौना टाइम खड़ा होत ही, आए, और प्रचार पे वोट दे जा सब क्यों। बिल्कुल देब, काहे ना देब? और सब चीज देखा तोका सबका मिले देखा, आवास होइ गया, कॉलोनी होइ गए, जौन जौन चीज निकरे सब चीज पहले इनका दे। अरे का देहे ना हा, तू सब जने दुआरे आवत है, ऐसे कह कह चला जात है। नहीं, देखा, दुल्हन देखा, दो दाईं हम थोड़ा तकलीफ में रहे, दो दाईं थोड़ा तकलीफ में रहे, नहीं दे पाए, लेकिन अबकी जितावा, अबकी जान ला, सबसे पहले नंबर तो आ रहा है। कब हम? केथा पे खड़ा है? काटिए अब दुल्हन। कहत ही कहूँ मर मुराई ना जा, हमका कॉलोनी वालोनी फिर कुछ ना मिले, ई बेर खटिया हमका लगत खड़ा है। नहीं दुल्हन, हम जल्दी मरे वाला नहीं ने, गाँव, अब मर गया, अब गाँव के देखे, के देखे, बतावा इनका, बतावा बेटवा। भौजी, पहले बात समझा, अब के हम कहत ही गारंटी के साथ हम देवाउब, ओकर चिंता ना करा। चला, तोहरे भरोसे हम सबके वोट दे देब। कहा मगर देब तुही सबे के। हाँ, हाँ, बस, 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 दुल्हन जान ले, तोका, इनका, आओ, आओ, इनका सब चीज पहुँचा, दुल्हन तोका। कहा मगर देब तुही सबे के। हाँ, हाँ, बस, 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 दुल्हन जान ले, तोका, इनका, आओ, आओ, इनका सब चीज पहुँचा, दुल्हन तोका सब चीज पहुँचवा देब, आओ। चला, ठीक है। ये जान ले बेटवा, बात एकदम पक्की हो चुकी है। सब पूरा गांव में अगर हमरे जैसा प्रधान पाइए तो बताया। नाही दादा, जान ला, तोहरे जैसे प्रधान सब कभो न पइहें। इतना छूट दे वाला, इतना दानी प्रधान कहाँ पइहें? हाँ। ये देखा, जहाँ जहाँ जौन कुछ हो, तुरंते 1 कुंटल 50 जितना हो, हम भेज दी सब। हाँ, भैया, का जान ला, खाए नहीं पावत है, ताप दे दे हैं यहाँ। हाँ। कहत ही दादा, हाँ। तैक हमका बहुत जरूरी काम याद आई, हमका तैक जाए के पड़े। अच्छा। हाँ। तो लेकिन बेटवा, ये होता है, तुरंत लेकिन आवा। बस हम यहाँ गए, 2 मिनट में, 2 मिनट में आवत है। हाँ, बेटवा, आवा तुरंत यार, नहाए, हाँ, खाए के चला, तुरंत। ठीक है। जानती है भौजी? हाँ। पैसो मंगाए ले और कुछ गौना में दो चार जने के दे दी, तब जना एक माहौल है इनके। ठीक है, आप जा, हम पैसा मंगवाते हैं, पैसा के टेंशन नहीं ले, तुरंत। ठीक है। और भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और का हाल है? बैठा, बैठा, बैठा। हाँ, नहीं, आप बैठा। नहीं, बैठा, बैठा, कुर्सी पे बैठा। कहत ही आपको बहुत तगड़ी जान ला चर्चा है, एकदम जान ला इतना तगड़ा माहौल है, जौने जगह देखा वही जगह। अरे सुने, सोनू दादा चारों कइती बांटत हैं पैसा वैसा। अरे सोनू दादा, मैं बताया, वो बुढ़वा का वहाँ जीते, कई साल से है प्रधान, कुछ करे है इतना साल में केहू कुछ? अरे भैया, पता चलता है कि पूरा दबदबा है दबाए के उनके यहाँ। कुछ ना आया है भौजी, तू ओके बिल्कुल चिंता ना करा, कुछ नहीं दबदबा है, वो बुढ़ऊ कुछ न जीती हैं होती हैं, दांत गिर गया है, ढंग से बोल पउते ना, चला है चुनाव लड़े, बहुत होइ गया उनका। ना हो तो आप सब बात करा कि कुछ पैसे वैसे लेके बैठाए दे, ओका बैठ जाए। अरे भौजी, ये चक्कर में जिन रहा, बुढ़वा बहुत हरामी है, ओका पैसा के चस्का लाग गा है, वो बैठे उठे ना। सेट करा, कह दे कि कुछ पैसे सुनता है का जना, का बोला थी? अबकी हमका प्रधानी जितावा, जान ला तुहिन प्रधान है। अरे हम कहते, अरे यार हम ही भैया काहे चिंता करता है, ओकरे सारे कहते जान ला हम देखावटी रही थे बुढ़वा कहती। जितना पैसा है आधा तोहरे खाता में भेजवाऊ। जान था बुढ़वा हमसे का कहत रहन, कहत रहन अपने गाँव को वोट वोट देवाया, मने मने में इतनी गुस्सा आवत रही, का ससुर का हम बुढ़वा राम को वोट देवाऊ, 2-3 साल रहेन, मतलब 3-4 दाएं प्रधानी जीतेन, लेकिन एको दाएं जान ला हमका एक ही आवाज तक ना दिए, हमका तो लागत है जिताऊ। सुना भैया, सुना, साथे हमेशा रहा करा ओकरे बराबर, ताकि पता चलत रहे कि का माहौल है, का सोचत है, का करे चाहत बा। यहरो रहा करा, वहरो, वारी पूरी बात हमेशा रखे रहा करा ध्यान। अरे, उ भैया के हम पहले न बतावत रही, तो ओके आप चिंता ना करें बिल्कुल। ओकर टेंशन न ले, प्रधानी एक बार जिताए दे, बस पूरा गांव चमकाए दे। कहते भैया, अब कुछ जनते हैं, हम कुछ चाहबे करे जनते हैं। अरे, ओकर टेंशन जिन ले, अबहीं समूह के मिली तोरे खिए। शाम के मिलिए ना? हाँ, एकदम तगड़ा। तई मुर्गवा के सतिया से तो तई सिसियो के व्यवस्था कइ दीहे। अरे, ये भौजी हैं, भौजी के सामने ये सब नहीं बोला। ठीक है, ठीक है। जानता, प्रधानिया खातिर भौजी से पैसा लेता है। जाना भैया, चलत है। अरे ठीक है, भौजी कहि दे एकदम खर्चा करे रहा है, तई सारन का जौन मांगे, वो तो जौन प्यार से मिलता है, मिलता है, बाकी जौन सारे अगर तनिको कानी कानी करें, तुरंत उनका पैसा थमाए दे। इहे सोचते है भौजी से ही ज्यादा पैसा लेता है। हाँ, सुना, अब चलते ही ना, बुढ़वा सार आइ है, जानता है, ओका जान ला झूठ बोल के आए ही, ठीक? ठीक है, ठीक है, आवा, आवा, आवा। हाँ। अरे नहीं भैया, आवा, ठीक है, आवा, ठीक है। आवा, आवा। या कुछ ले जा, लड़कियन के ले जा, चाहे बहना, बहना। ठीक है? भैया कहते 100 और दे देते हैं। ले, अरे, घरे के मनई है, जान अरे, आप 100% ठीक है, जा, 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 जा। चलते ही, चल। भौजी नमस्ते, चलता ही। पूरे गांव में प्रचार कइ दे है। बस, अरे, ओके, आप चिंता ना करें। ठीक है। जानती है भौजी, एकरे अंडर में 400 वोट है। बड़ा परिवार है। हाँ, बड़ा परिवार नहीं, एक मतलब पूरे परिवार में गांव चलत है एक। जाए रहा है कब, जाए ना पावे वहाँ। यही बार एक 500 रुपया दे दे यही। चला। और सोचत है अब की आवे ना तो 2-3 किलो बकरा दे दी और 2-3 ठे सीसी पर थमा दी। सीसी उसी के देखा, बहुत हिसाब से ओकरे ना हाँ, पता चले जानत है। जानत है ना, माहौल थोड़ा सा हर चीज के हिसाब रखे। अरे वही हिसाब से खर्चा करब, नहीं हारे के बाद हमें हार्ट अटैक आ जाए तो। नहीं, पहले से जिन सोचा, अब ये सोचा कि खर्चा करा, दबाए के खर्चा करा। हाँ। लेकिन केहू ई चीज जौन बताया है, केहू के नजर में का जिन लावा, बस। नहीं, ई भौजी आपसे पैसा लेते ही बरे बता देता है, नहीं कहबू बाद में पूछबू कि कहाँ खर्चा भा। चला ठीक है, देख ला अपन व्यवस्था, बाकी पैसा ठीक है, चला फिर गौनम टहर गई ना हम। हाँ, जा, जा। ठीक है, फिर खाना वाना बनाए रहो, वहीं आई था। कस हो? अरे तई निकरबू। अरे ऐसा चिल्लात है जैसे ढेर कमाई के आए हुआ। तोरे अँखियन में का भा है, देखात ना है पैसा ली नहीं। अरे ये तो ढेर पैसा लिया, कहाँ पाया है? वो असल में घुरवा में ऐसे बहावा रहन पैसवा, ऐसे बटोर के लेके चला आए। ऐसे बात करती है जैसे लागत है हुआँ मेहनत से लेके आवत ही। अच्छा। सुना, उन्हन का बुढ़ऊ के पता ना आया है कि तू हमार मेहरारू आटू, ठीक? हाँ। एक वहाँ सामने भौजी बोलत रहे, सुना। हाँ। ल्या, और जौन एक नवा सार परधनिया लड़त है गौना का। अच्छा, जौन बहरे से आए हैं। बहरे से ना आए, गौने के आटे, सुभाष नाव है। अच्छा, हम बहरे मतलब निकली इतना घरे से ना, यही बरे ना जान। हाँ, तो कुछ ना पता रहे। हाँ। सुना, उनसे पैसा लूट के ले आवत है बे, कई पार्टी से तो लूटे के बात बाकी ना है बे, जान ले। चला लावा द्या पैसवा फिर। ले, 200 ले, बाकी हमारा सब हमारा खर्चा पानी खोजिए। अरे खर्चा का है, अबे उन्हों से तो लेबे। ले चली रहा, आवत है हमका पूरा चाहिए, ठीक? चला ठीक है। हाँ, काम जो रहा वही बिना पैसा लेवा करा, फालतू के ना है। चला चलता ही, अबे हमका उन्हीं दादा के पास जाए का, अबे ये कई पार्टी से नहीं, कई पार्टी से लूट के लेके आवत है। अब हम कैसे मांगब? तू सुना, तू का काम करा, सुना, तू चली जाओ, अरे का बोलथिन, मतलब उनका का नाम है, नहीं कहे जन जो वहाँ लड़ता है, उनके लगे चली जा, अब तू हूँ लूटे जाओ। अब बताओ जिन कि उन्हीं मेहरारू अठी, ठीक? चला ठीक है, ना बताओ। ना, जाओ अब सीधे पैसा के टॉपिक पे आओ, भैया तोहरे वोट है, हमरे के यहाँ 50 वोट है, बताओ, अब पैसा लूटू ले चली आओ, ठीक? चल। चला ठीक है, तू जा, हमहू जाते हैं। हाँ, अपने काम पे लग जाते हैं। सोनू दादा की जय। सोनू दादा की जय। चला दादा, एकदम यहाँ ला जमाए हाथ। हाँ। जब तक सूरज चांद रहेगा, सोनू दादा आबाद रहेगा। हाँ। जब तक सूरज चांद रहेगा, सोनू दादा बर्बाद रहेगा। ई का बोलता बेटवा? का? अच्छा, मतलब आबाद रहेगा। हाँ, हाँ, आबाद सोनू दादा आबाद रहेंगे। हाँ। ये जान ले बेटवा, एकदम माहौल पूरा एकदम फिट है। हाँ दादा, तई रुका। हाँ। कहते प्रधान। हाँ। तई बस 1 मिनट में हम आवत हैं, 1 मिनट में गए, 5 मिनट में हम आवत हैं। अच्छा। दादा बिल्कुल एको परसेंट चिंता ना करे, माहौल तो है एकदम तगड़ा है। अच्छा, ईटा नहीं काम तब? नहीं, अगुआ बढ़त रहा, हम आवत हैं। अच्छा, ठीक है, ठीक है, अब आओ। चलो, हाँ, आवत हैं। बाबूजी, खाना बना? हाँ, खाना बनाए तो। का सो, तू सब प्रधानी ऐसे जितबे, हम कहत ही ऐसे जितबे? का भैया? अरे यार, चुप रहा यार, बुढ़वा देखा ता रैली निकार दे बाटे, जहाँ नहीं तहाँ वोट मांगे पहुँच गया, तू सब हियाँ बैठ के बढ़िया एकदम मल्हार गावत हा। कहो भैया, तू सुने ना, कहाँ रहा इतनी देर से? अरे भौजी, हम खेतवा कह दिया चला करे। कहाँ पहुँचा भैया, का हो? अरे वाह, अबे गौना में पूरा देखा था, दादा एकदम जान ला, एकदम पूरा तहलका मचाया, तू सब हियाँ आराम शांति जैसे लागत ऊपर ही पात है बैठा हुआ। खाना वाना छोड़ा भौजी, अब चलते प्रचार करे। खाना देखबे फिर होई, ये खाने खात रहबे जिंदगी में। चला। खाना नहीं, पहले जौन जरूरी बा ओकर देखा, का बात है, कैसे। चला निकारा रैली, तू जान ला हम कैसो जान आफत में डाल के आए हूँ। बुढ़वा बहुत होशियार है, कहता है कहाँ बार बार जाता है। चला भैया, भले करे, तू आके ठीक है, यही पर यार तोकरे ऊपर पूरा विश्वास है बस, हमका। बस, बस, चला निकाला रैली, नहीं तो फिर दिक्कत हुई जाए, जानते हैं। चलो ठीक है, चलो। अबे पहली बार तो परचावत है मनई के। चलो ठीक है। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे प्रधान जी, चमड़ा के जबान है, फिसल गए ताई के। आ सुन बे, तै सही से बोला, नहीं तो सारे पैसे उन्हें देंगे, दिक्कत हो जाए। चला। ठीक है। हाँ। चला। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी पर तक सूरज चांद रहेगा। सुभाष प्रधान बर्बाद रहेगा। कैसे मनई रखे आप भैया, ये तो मरी पूरा चौपट कर देंगे। का भैया, गलती हुई का? अरे यार भैया, बर्बाद कहबे हमके? अबे तक हमका समझावत रहे, खुद ठीक से ना बोल पावत है। कभी कुछ गलत बोल गए का? बहुत गलत बोल दे, चला शांति से। चला ठीक से चला, ना तो ऐसे नहीं करबे फिर होई। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी आबाद रहेगा। आबाद रहेगा, आबाद रहेगा। आवत है पता करके। और दादा की। जय, जय। प्रधान दादा की। हाँ। जय। कहो, तू सब खड़ा है, इनका की बता दे कि बेफोकट जिन खड़ा होने, वो दिक्कत हो जाए, बेइज्जती हो जावे, जनता बेइज्जत हो जावे गाँव भरे में, यो जाले। का यार दादा परेशान है, तहा एक का पैर कबर में है, और प्रधानी लड़ता है, कि तू पउबे उबे ना वोट। ये का बता दे, माहौल के आए हो, हैं? दादा तुरंत बेफोकट है, सब लड़ता, का मतलब है? भैया जानते हैं, हमरे प्रधान जी के आगे तू टिक उक ना पउबे, तू एकदम जान ला गर्दा है, हाँ। कोनो मतलब ना आया है। ये अबकी लड़ा ना प्रधानी, अबकी हमका तीन पंचवर्षी जीत चुका है ना, केहू कुछ देहे नहीं, हम सब पता कर लिए पूरे गाँव में। तू का चाहता प्रधान जी, हाँ बैठ जाए, देखा फालतू बात ना बोले, ऐसे वैसे होए ना। कहो, इनका कह दे बैठ जाए बुढ़ऊ, ये जीती होती ना बिना मतलब के परेशान, हाँ कुछ ले लें और बैठ जाए चुपचाप। रुक जाए, ए, बिछावा बैठ जाए, बिछावा। हाँ, बिछावा बैठे, कुर्सी दे तो। प्रधान बैठे तो। प्रधान बैठा तो बैठा, हाँ। इनका भाई समझ में आ जाए के जीते के नहीं जीते। रुका तो प्रधान। घुमाओ, ढंग से घुमाओ हाँ, तो। रुक जा प्रधान, रुक जा, हम कह दी, इनका सबकी इज्जत जान लगी। ए, हाँ बोला, बैठ गया ये। अरे यार दादा, तू ढंग से बैठ ना, उठ नहीं पावत है, प्रधानी लड़ा बिना परेशान है। इनका बता दे, अगर इज्जत चाहो तो ना, फिर बेकार हो जाइए, ये जान ले। भैया, हम तो कहत ही, बिना जान ला एकदम बिलेटे तू मुड़ा जाबे, हमरे प्रधान के सामने टिक ना पाउबे, तू समझ ले। अरे चुप रह, हमरे बाबू के आगे तो आज तक चले ना कुछ। हाँ। इनका कहता बैठ जाए। हाँ, यो जान ले। आ तोका की बता दी, सुना। आ का तो, ये सब हम तीन पंचवर्षी जीता तो ये भाई जीतिए सब हो। नहीं बाबू, इनसे न जीते। अबे, तुहू ना जनतू। इनका बुढ़ोक जोन देखत हऊ ना, अबे गएन, अबे काम से गा है, इनके कोनो मतलब ना बे खड़ा हो। ए बाबूजी। अबे हमरे देवर जी के जनतू ना आई। अब एक बार होए दे, देखा कैसे तहलका मचावत हन। अब किन बार अटे बाबू हमरे जितिया। हाँ। देख लू, लगा बा टक्कर, यारी हमरे देवर जी के पूरा चारों कइती एकदम गर्दा है, और तो बताओ तो इनका बुढ़ऊ के, इनका ऐसे सब सिर्फ इनके मुँहे के सामने हाँ हाँ करत हन। अब की बार इनका देखा, आवे तो दे। जितिया बाबू हमरे। चौथी बार ना, अब उ सपना छोड़ दे, चौथी बार के जाए दे। अब की बार तो इनके गाँव में देख ले हैं माहौल कैसे बाटे। अब की बार सिर्फ इनके मुँहे के सामने हाँ हाँ करत हैं। अब की बार देखू के प्रधान बनत है। अब ना जीती है, अब बुढ़ऊ गए। गए ना, अब ये कोनो काम के नाहीं है ना, इनका खटिया दे दा, आराम से सोवई बस। का प्रधान जी, का कहते, तू चला गया? हम दरअसल बात ये है, ये सब टिक न पाई है, समझ लिया। हम का अरे दादा, ले इतना पैसा देखे न होबे आखी, एक लेके बैठ जा चुपचाप। अरे बाबू, घर पैसा जी दे, चार बार जीती हैं आपकी। प्रधान, चेक काट दी का? चेक काट के दे इनका यार। सुने की बता दी, पैसा गर्मी जिन दिखाया, पैसा गर्मी हम बहुत देख चुका है, इनका बता दो। देखा प्रधान के। ले प्रधान। अरे बुढ़ाए गए प्रधानी करत करत, 4 साल, 3 साल से, 15 साल से प्रधान है। हाँ। तो लगता है पैसा ना देखे हैं। अब मैदान में आओ का तो यो बता देता ही, मैदान में आओ तो आवा, ऐ समझ लिया अगर हार गया तो या लउआ मुँह ननुआ का करे हमरे सामने तू सब लड़त है। और का? कहा हम देख लेब, हाँ? देख लेब हम। ठीक है, तू अपन रैली निकाल, हम अपन का दुलाई। चला देख ले भाई। हाँ, चला निकाल आओ। आवा चली। जा, हम तो आज सीट है तो बन गया है। हाँ, आज से हम आता है, दुश्मनी।